जब देखा तब कतौ भूसा बटोर द, कतौ बर्तन माज द, कतौ झाड़ू लगाए द। जय दिन से आई, तय दिन से परेशान है तेल लगाए के। बताओ, हम कितना काम करब अकेले तेल लगाए के? और ई बतावा, ई भूसा मई जून के दवान रहा, तब के घाम में नाई निकाल के एके झुरवाइन है। अब पूरी बारिश खतम होई गई, ठंडी आवे वाली बा, ओकरे बाद अब एकर का जरूरत बा जौन सुखवावत हइन तेल लगाई के? एकदम दिमाग खराब कइ देहे हइन तेल लगाई के। सुबेरे संझा करत करत हमार एकदम, वैसे हम एकदम करिया होई गए हैं तेल लगाई के, जौने दिन से आई है। जाए तो छोड़ा, जई दिन बाही तई दिन एक दिन अपने घरे चलिन जाब तेल लगाई के। जल्दी जल्दी बटोर के फैलाई देई, नाही त भाई बूढ़ा अइहीं तो उनहू चिल्लइहीं तेल लगाई के। उनकर त कामे हौ खाली चिल्लाए वाला, दिन भर चिल्लइहीं, एक काम करे के ना धाम करे के। अब इतनी जवान है, हट्टी कट्टी, तबो पता नहीं का करत रहत ही तेल लगाई के। ना उनके कुछ समझन में ना आवत तेल लगाई के। ई का हौ? ई कहा थे, हाँ, मतलब ऊ भौजी के हम आए रहे हेरे, कहाँ गई भौजी? हमें ना पता तेल लगाई के। हैं? अच्छा, जैसे उनसे कुछ बात रहा जरूरी, बुलाई सकत हू का? कवन काम हौ तेल लगाई के? कड़ू के कि रिफाइन वाला? काम का हौ, ई बतावा। काम भौजी से रहा, बुलाई दे तू बस। पर दीदी तो हमार घरे बटबे ना करी। ना है? नाही, बजारे गई बा तेल लगाई के। तेल लगाई के बजारे गए हैं? अरे, जैसे उ है। हाँ, तेल लगाई कैसो भी सब जाबे करत है, बजारे उजारे कहीं भी जाए के रहत है। हाँ, वैसे का तू ना जाता का तेल लगाई के? हाँ? हम तेल ना लगाई जात। तबई तोहार बरवा जैसे भैंसियन के पोछ हो जाथिन तेल लगा के, वैसे भई बा। तेल लगाइबे ना करी त हमार कैसे हो जाए भैंसी के पोछी की ना? उहे कहा थी तेल लगावा करा, तेल लगाई के। अच्छा छोड़ा ई कुल बात, ई कहत रहे कि तोहार जब दीदी आई जाए ना, हाँ, त हमरी के यहाँ भेज दू। का करे तेल लगाई के? मतलब देखा, हमरी के यहाँ ना बहुत बड़ा जैसे ना, वैसे का हमरे भैया कहे रहे, हमरे नाई समझ में आवता। का हौ ई बतावा, तब हम बताई तेल लगाई के। ऊ जैसे पूजा है। भंडारा करे है या का? हाँ, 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 सही कहा था ऊ। ठीक ना? तब तो बहुत बढ़िया बढ़िया खाना बनवाइबा तेल लगाई के। हाँ, ई तो बात सही कहू तू। कुल चीज तेले में छनाए, जैसे पूड़ी छनाए, बुनिया छनाए और तेले में सब्जियो बने, समझू? त ई कहत रहे। तब हमें, मतलब हमके बुलाइबे कि नाहीं तेल लगाई के? तू का करे तेल लगाई के अइबू? अरे ऐसे हमें ना बुलाइबे तेल लगाई के? मतलब बिना तेलो लगाए आई सकत हू? हाँ, जैसे उहै कहा थी तेल लगाई के। पूड़ी और पराठा थोड़ी ना हमेशा तेल लगाइबू। जानू, वैसे आई सकत हू, ई कहा थी ना। का? त तुहू चली जाऊ और भौजी कह दू ना। ऐसे थोड़ी न होत है। हाँ। संझक चला आया तेल लगाई के, हमरे दीदी से कह के चला जाया तेल लगाई के। देखा, हम तेल ना लगाइत, हम जेल लगाइत है, तेल उल ना लगाइत। उहै जैसे एक हम बात कहा थी। हाँ। अब आया हमरे दीदी के जौन हमरे बूढ़ा जनबी करत है, हाँ। जौन हट्टी कट्टी जवान है, काम एक्कौ करती ना, दिन भर बैठी रहत ही, हमेशा हमरे पीछे पड़ी रही ही, तू काम करा, काम करा, तेल लगाई के। बताओ, हम कितना काम करब तेल लगाई के? जब से अपने घरे से आई ही ना, तब से देखा त एकदम करिया होइ गई ही तेल लगाई के। तेलवा लगावा जिन करा, तब करिया ना होबू। और तेल लगाई काम, हाँ। तेल ना लगाई, तबो करिया हो जात ही तेल लगाई के। कब है? करिया होता, करिया होता तेल लगाई के, और करिया ना होता तेल लगाई के, और तेल लगाइबो ना करत तेल लगाई के। कहा थी ना, संझक, संझक का वहीं जाता ना, वहीं बूढ़ा बैठी हुई हैं, उन्हीं से कह दा। तेल लगाई के? हाँ, वही तेल लगाई के, उनसे कह देबा ना, तब उन भेज देही हमरे तेल लगाई के। तेल लगाई के। एक काम करा। का? तेलवा हौ? नाही, तेल त ना हौ लगाई के। मतलब तू तेल लगाई के तेल खतम कइ दू? नाही, हम तेल ना लगाई तेल लगाई के, लेकिन हमरे तेल बटवाई ना करा तेल लगाई के। तेल लगाई के तेल खतम कइ दू, तेल ना है। कहाँ देखा था हमार बार ऐसे मतलब कि खौरान रहत हमेशा, हम तेल ओल ना लगाई कबहूँ तेल लगाई के। तबहू तेल लगाई के तेल खतम होई है। कैसन तेल लगाए के तेल खतम होइ गया, तेल लगाए? तोहार कहे के मतलब हौ, तेल ना हो, तेल लगाए के। हाँ। तो तेल जब लगाऊ तबे तेल ना हो ना। अरे तू जा, हमरे चक्कर में जिन पड़ा, जा उहीं हमार दीदी के बूढ़ा बैठी है न, उन्हीं के लगे जा तेल लगाए के, उनसे कहि देबा तो दीदी के भेज देही तेल लगाए के। तेलवा दा। फिर तू हमसे तेल मांगत है, हमरे लगे तेल ना बा, तोहके तेल चाहे ना तो जा हमरे दीदी के बूढ़ा के लगे, ओनही तोहके तेल देही तेल लगाए के। हे भगवान। अच्छे, एक बात बतावा, तू बचपन ही से ऐसे ही हऊ कि जवान भऊ हो तब? कैसन बचपन ऐसे ऐसे है तेल लगाई के? मतलब, कहे के मतलब है, बचपन ही से तू ऐसे ही हो तेल लगाई के? अब जोड़ी बढ़िया बैठी है, देखा तू हमरे के नैया बोलत है तेल लगाई के। देखा, जोड़ी ओड़ी जिन बैठावा, हम ऐसन मेहरारू से न बियाह करब जौन रोज दिन भर 24 घंटा तेल लगावे। हम ई कहतौ ना है कि तू हमसे बियाह करा तेल लगाई के। क्यों बियाह तेल लगाई करत है? एक काम करा, वह देखा सोझा ही बैठी हैं बूढ़ा, जा उन्हीं के लगे तेल लगाई के तुरंत ही बता, तुरंत उनसे कह दे कि हम अरे तो हम तेल थोड़ी लेके आए, एक तेल लगाई जाई उनसे बतियाई। जा उनसे कह दे, वो भेज देही हमरे दीदी के तेल लगाई, जा। फिर कहत हऊ, तोहार दीदी तेल लगाई का करे आई है? तू जा, हमार दीदी चली जाई संझा के तेल लगाई, जा। हे भगवान, तो तू का जा, करे हमें तेल लगाए कही है? तेल ना लगाए के जइही, बिना तेल लगाए जइही तेल लगाए के। बिना तेल लगाए तेल लगाए जइही। हाँ, बिना तेल तो बिना लगाए। तेले कैसे तेल लगाए गई? तू हमें काम करे देबा? तो हम तोहर काम कहाँ रोके हैं? हाँ, तब जा तेल लगाई के। जा, हमें अबे भूसा देखा था, इतना भूसा देन, पूरा भूसा बटोरे के बा तेल लगाई के। ए, तू भूसा बटोरबू तेल लगाई के? हम कब कहे कि हम भूसा बटोरा तेल लगाई के? तोहार कहे के मतलब हम पागल है तेल लगाई के? बड़ी जल्दी समझ गयो। केहू के पागल कहबा तो समझे ना तेल लगाई के। अब चुप मार के यहाँ से चला जा, हमके काम करे दा, वरना अबे मूड खराब होए तो पीट देब तेल लगाई के, जनता नाई। अब इतना भूसा हमें बटोरे के बा तेल लगाई के, बतावा सरवा हम कैसे इतना काम करब? हे चाची, ई कहत रहे, तोहरे घर में हऊ लड़किया जवन आई हऊ, के हऊ? हमरे पतोहिए के बहिन हो। हमें लगा केहू दूसर, काहे से कंफर्म करे चाहत रहे कि तोहार जौन पतोहिया के बहिनिया हऊ, ओके तो हम जनबे करीत है। लेकिन ऐसन आज हम पहली बार एकरे साथे बतियाए हैं कि हमेशा कैसन कहत हउए तेल लगाई के। उ भसवई उहई हो। ओकर भसवई उहई है? हाँ। हर बात में कहे तेल लगाई के? हाँ, हर बात में कहे तेल लगाई के। तबई कहा त जा बूढ़ा बैठी हैं तेल लगाई के। हाँ, तब उ भाषा उ हो एक ठे। अच्छा, ई कहत ही तोहर पतोहिया कहाँ हो? पतोहिया हमार वही कतौ होए। अच्छा, जात ही पतोहिया से मिलेब, ई कहत ही कि हमरे घरे भंडारा हउए, जानो, चली जाऊ, ठीक ना? अच्छा। हाँ, और देखू तेल ओल जिन लगाई का हो, बिना तेल लगाए अइबू तब चले। हम कहाँ तेल लगाई, देखत है कतौ हाँ, जना तू तो सही हो, ठीक है, जात ही तोरे पतोहिया कह देबे, लेकिन चली जाऊ, ठीक ना? चला ठीक बा, हाँ, ठीक है, जात ही हम ना। जा। ठीक। ए भौजी, तोसे एक काम रहा हो। हमसे काम रहा? हाँ, कुछ बतावे के रहा। तब बैठे खड़ी खड़ी कइके। ई कहत रहे ने। अरे मतलब हमार मतलब खटियवा राहे दा, खटिए खड़ी कइके। अच्छा। ते ई कहत रहे ने, हाँ। हमरे घरे तोहार बुलावा रहा। हमार बुलावा? हाँ। हमार बुलावा काहे रहा खड़ी खड़ी कइके? कब खड़ी कइके? हमार बुलावा काहे रहा खटिया खड़ी मतलब कइके? जैसे हमरे भैया कहे रहे ना, हाँ, कि भंडारा हो गई, तो मैं तोहें आवे क्यों जरूर। तेरे भंडारवा हो खड़ी खड़ी कइके। कैसन खटिया खड़ी कइके? अरे केथक भंडरवा हो खटिया खड़ी कइके, बतावा ई पहले। अरे, अच्छा, हम ना ई कहत रहे, भंडारा है, भैया हमरे कहे रहेन, जानो? हाँ। हाँ, चली जाओ। से तू खटियवा खड़ी कर दे, खटिया खड़ी कर के। तू ही तो कहू है ना, खटिया खड़ी करके बतावा। और हम कब कहे हैं? अबहीं कहू है ना कि चला बतावा, अच्छा खटिया खड़ी करके। अच्छा चला ठीक हो, कब आइब खटिया खड़ी करके? खटिया तोहर खड़ी हुए, तबहीं ना आवे के। हाँ। जैसे कि कल, परसों, हाँ, परसों हो गए, परसों तोहे आवे के, तो तोहरे बूढ़ा बहिनियो के तेल लगाई के। अच्छा, अबहीं समझ में आई है। का भा? कुछ ना, कुछ ना। ई कहत है, तू अपने बहिनियो के लिया आऊ, अपने बूढ़ो के लिया आऊ, ठीक ना? सब जने चली आऊ। ई बतावा, हाँ। खटिया खड़ी कई के, हाँ। हमार बहनिया और रिश्तेदारी आइबे, का करे खटिया खड़ी कई के ओकर लिया के आइब? जैसे देखा, कहे के मतलब हो, हमार रिश्तेदारी और कुछ ना, भंडारा हो, सब आई सकत है, ठीक ना? ना, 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 ई तोहरे गाँव के रिवाज बहुत बेकार हो, खटिया खड़ी कई के, काहे से छिनरा बहुत ज्यादा है। ऐसन कौनो बात ना हो भौजी, खटिया खड़ी कई के। हाँ। तू चली आऊ बस, कौनो दिक्कत ना हो तेल लगाए के, जानो? एकदम खाली तू चली आऊ, अपने बहनियो लिया आऊ तेल लगाए के, बूढ़ो के लिया आऊ खटिया खड़ी कई के, जानो? कैसन तेल लगाए के खटिया खड़ी कई के? मतलब तोहरे घर आए थोड़ा थोड़ा सरिया होई के ना हमरे, ई बात है। तब एक काम करे ना, खटिया खड़ी कई के रोज आवा करा हमरे यहाँ। आपन? अरे मतलब आवा कर रोज हमरे यहाँ, तो हमने सिखाए दे तेल लगा के खटिया खड़ी कई के। ये भौजी, तेल लगाई खटिया खड़ी करबू? हाँ? तेल लगाई खटिया खड़ी करबू? अरे नहीं, वो मतलब हमार मतलब हौ कि रोज जब अइबा तो तेल लगाए के खटिया खड़ी करके सिखाए दे तोके। तब तो ठीक है, वो तेल लगाई के खटिया खड़ी कर देबू तो ठीक है, हम रोज तेल लगवाए आई। और ये बतावा, हाँ। तोरे घर में भंडरवा में का का बनत हो खटिया खड़ी कइके? आय? ई सरवा हम पगले घरे त ना आई गए का? एक मिला का तेल लगाई के, एक मिला का खटिया खड़ी कई के। ओ हरिये का बोला था खटिया खड़ी कइके? ई छोड़ा कुल बात, वहाँ कुल चीज तोहे मिले। तोहे दाल, चावल, पूड़ी, सब्जी, छेना, बर्फी, ओकरे बाद गुलाब जामुन, ओकरे बाद कचौड़ी, पूड़ी, ओकरे बाद पनीर, एक काम किहा, चावल, दाल। हमें भी तो दाल चावल जिन बनवाया हमारी हिस्सा, खटिया खड़ी कइके। हम दाल चावल ना खाइत, खटिया खड़ी कइके। देखा, वहाँ का व्यवस्था है, कुल जवन हो, सबके एक तरीके से व्यवस्था हो, कौनो टेंशन ना हो, व्यवस्था में कोई कमी नहीं, ठीक ना? आए के खाबो करू, लेके आइबो करू, ठीक हो? जाते हम खटिया खड़ी कइके। खटिया खड़ी कइके भगोना वगोना लेके आई? हाँ? भगोना। हाँ, ठीक हो, तोहार खटिया खड़ी हो, खटिया खड़ी कइके तू आऊ, और तेल लगाए के अपने बहनियों के ले जाए आऊ ना। वो लेकिन तेल ना लगावत। हाँ? तेल ना लगावत। अरे लगावत रहिन, भूसा म जब तेल लगाई सकत हिन, तो अपना तो लगाई लई है तेल। भूसा म तेल लगावत रहे खटिया खड़ी कइके। हाँ, जैसे तू खटिया खड़ी करत हू, वैसे वो भूसा म तेल लगावत ही, ठीक ना? वो एक ठे भाषा हो खटिया खड़ी के। हाँ, उहे हमहू भाषा ही कहत है कि वो भूसा म तेल लगावत है, तू खटिया खड़ी करत हो, कौनो दिक्कत ना हो, दोनों जने चली जाओ ना। तू समझत नाहीं है, हमरे यहाँ के ना रिवाज हौ खटिया खड़ी कइके। केहू खटिया खड़ी कइके बोलिहैं, केहू तेल लगाए के बोलिहैं, केहू जीभ चाट के बोलिहैं, केहू खटिया बिछाए के बोलिहैं, केहू ले दे के बोलिहैं, केहू चुम्मा लेके बोलिहैं, ऐसे सबका अलग अलग ढंग से बोलत है खटिया खड़ी कइके। तब हमहू चुम्मा लेके बोली? उ बोल जात है, ले ना जात खटिया खड़ी कइके। उ कुल छोड़ा जाए दा, तू चली जाओ, ठीक है, हम जाते हैं। चलो ठीक है। हाँ, जाते हैं। कै बजे से कै बजे तक रहे के होए, कै बजे से कै बजे तक आवे के होए? जब मर्जी कहे तब परसों आई जाओ। इहे कुल होए? आय? का करे खटिया खड़ी कइके? खटिया खड़ी कइके अब कौनो कामे धंधा ना हो? अबहीं बासन माज के आए खटिया खड़ी कइके, घर बटोर के आए खटिया खड़ी कइके, भूसा बटोर कहे, ओके अपने बहिनिया कहे भूसा बटोर दे खटिया खड़ी कइके। खटिया तो खड़िया है, अब कवन खटिया खड़ी होए? और बतावा का कहा तू खटिया खड़ी के बतावा? घास करे के हौ, भैंसी खियावे के हौ, झारे बाले के हौ, खाना पीना करे के हौ। तब एक काम बतावा खटिया खड़ी कइके, का घासी जाए खाना बनाए खटिया खड़ी कइके? कुल करे के हौ। तब एक काम कर, तू जा। ए मम्मी, तू यहाँ का करत हऊ तेल लगाई के? हम कहाँ तेल लगाए ही? कहा तू जौन भुसवा कहे रहू बटोरे के ना, वो हमसे कुल बटोरा ना पाए हो तेल लगाई के, आधा बटोर के धई दे है एक कोरी तेल लगाई के। जब तेलवे लगाइबू त बटोरबू कैसे? कैसे बटोराए? तेल लगाए है, तेल लगाई के। अरे अपना न कहा था हम भूसा बटोर ना तेल लगाई के। हम तेल तो ना लगाए, तब कैसे तू तब जब बैठी होबू, जब मलतई होबू 4 घंटा, त कहाँ से बटोराए भूसवा? अरे वो बोली एक भाषा है, तेल लगाए खटिया खड़ी कह के। हाँ, एक ही भाषा हउवे। ई बतावा, आज खाना में का बने तेल लगाई के? घरे में कुल बा जवन खटिया खड़ी के दाल चावल ना, बात खत्म। हाँ दीदी, सही कहत है ना, दलिये चरोई बढ़िया लागत है। हाँ। तो यह कुल जिन बैठ के करत जा, चलत जा, त करत जावा, साँझ होत हो। अब करहई तो जात ही तेल लगाई के, अबही कई दे रहा हूँ कि जा भूसा बटोरा, कुल भूसा बटोरे तेल लगाई के। तेल लगाए लेबू त कैसे बनैबू? तेल लगा के चपोड़े लेबू त कैसे बनैबू? एक काम करा, तोहे और कुछ काम बा तेल लगाई के? हम्मे काम बहुत बा। हाँ, तब जा तू अपन काम कैले, हम जात ही खाना बनावे तेल लगाई के, ना दीदी? हाँ। ठीक बा। तेल अथवा खटिया खड़ी के दाल चावल बनाई खाली। अब तोहू उठा, उन्हें तो भेज दू, तू उठा यहाँ से। अब हम का करब खटिया खड़ी कई के? अब तोहे कुछ करही के ना हो। जा, जा, कह ले जा, हम दनसावत है ये वहाँ।